बाबू, नीचे आ, हमार जिंदगी झंड होइगा। बाबू, जल्दी से आओ नीचे। अरे, क्या हो गई? अरे, मेरा जिंदगी बर्बाद हो गई। का बताई, काश अगर हमरो बहू होते तो ई काम ना करे पड़त। बताओ, मैगी बनावे ना मालूम, कैसे बनाई? तुम जरत है। बहुत परेशान हुई के बताओ। सुबह सुबह रोटी बनावा कच्ची पक्की, और बताओ, इतना काम करे पड़त है कि परेशान हो जाए पड़त है। हमरे बस में भैया अब ना ये करे वाला काम, हम ना कर पइबा हम। उनमा आइबा जवान की रहुआ करवाई दी कोई हिसाब से नहीं। करत है, बबरान घूमा करत है। आज आवे पूछी, शायद कहूँ प्यार बात करत है, पूछी कहूँ प्यार वो तो नहीं करत है। ठीक है, पता लगे उधर वो करवाई दी, उधर फंसाई दी, दोनों से फंसाई दी, तो पीछे कूटा जाए। तो कौन की जिंदगी जिए है? आवे खाना वाना बनावे बहुरिया। ये हमार नहीं हुआ हो। हेलो, वो फोन काटो, पप्पा आई गई। हियाँ का करत है बेटे, हैं? अरे बाबूजी, ये खुली मैदान में बैठे हवा खाइत है। हवा खात हो? हाँ बाबूजी। हम तुम्हरे बेहुआ का तय करी थे। चलो, तो बेहुआ का तय कर। हाँ, सोची थे कि घर में काम करत करत परेशान होइ गया, इतना गरम पड़ा था, तो हम कही थे हमरे लड़का जवान हो गए, बेहुआ कर दी हम। हाँ बाबूजी, आप तो बहुत बढ़िया सोचे। बाबूजी, बैठो, बैठो, बैठो। बैठी? हाँ बाबूजी, बैठ। अबे बैठे नहीं था, चल पहले ये बता। हाँ बाबूजी। कोई से प्यार वार करत है, नहीं करते? अरे हाँ बाबूजी, एक लड़की से हम बहुत प्यार करे थे, वो हमारी किडनी, गुर्दा, फेफड़ा। और, और, और? जान। अच्छा, अच्छा, जान, जान। हाँ, समझ रहे हो? बाबूजी, किडनी, गुर्दा, फेफड़ा और जान सब दिया। तू फोटो वोटो रखे हो क्या? अरे हाँ बाबूजी, फोटो है। देखा। हाँ। बाबूजी, बहू कैसे लगी आपको? बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। हमका पता रहा बाबूजी, आपको बहू बहुत पसंद आई है। हम कहा तुमरे दूसरे साथ तय करी थे, ये कहा तय ना हुआ है तो तुमरा खाना का हाल होता है। तो क्या करते हैं? चल फिर, तोहर आजे बिहवा करवाई देबे हम। ठीक है। सारे नहीं के खाली इधर उधर रोड रोड घूमते, कहीं हुआँ जाते, काम में मन नहीं लगत है रे तोहर। अरे बाबूजी, प्यार व्यार के चक्कर में पड़ गए रहन, काम में तनको मन नहीं लागत है हमार। अब तुम सुधर जियो, तुमरे गले फंदा टंगवाई देबे, फांसी फंदा पड़ गवा आपके। अरे बाबूजी, फांसी वासी ना लगवाई दियो। फांसी ना दे, फांसी ना है। अबे तुम्हें बियाह करवाई देबे, बस इधर उधर घूमना पानी बंद। अब घर में रहे अब। ठीक है बाबू। चल, बहुरिया घर कहाँ है? बाबूजी, बाबूजी, बहुरिया घर यही हुआ। बता जल्दी। बाबूजी, ई। लाओ जल्दी से। हाँ, चलाओ, चलाओ। क्या है? नाटक करियो। लगा जल्दी से फेरा। हाँ, लगा फेरा। लगा, लगा। बियाह संपन्न होइगा भैया, बियाह संपन्न होइगा। ले जाओ। हम न करी। बाबूजी। चुप। बाबूजी। चुप। बाबूजी, वो बहू की पालतू है, बहू तो अंदर है। का कहे? अरे बाबूजी, वो तो बहू की पालतू है। चुप, चूतिया नहीं के। बाबूजी, ये बहू के पालतू है, बहू तो घर के अंदर है। बाबू, नीचे आ, हमार जिंदगी झंड होइगा। रुको जरा। बाबू, जल्दी से आओ नीचे। अरे, क्या हो गई? अरे, रुको, अरे, मेरा जिंदगी बर्बाद हो गई। अरे, रुको, तुम्हारा शादी करने के लिए किसने बताया है बकरी से? बाबू, कहाँ बताइए, हमारे नशेड़ी बाप शादी करा दे। हमसे शादी कर, बकरी से शादी करने का? अरे बाबू, कहाँ फिर नशेड़ी बाप शादी करा दी? नशेड़ी बाप तो, हाँ। वो मुंह में जबान नहीं था क्या? वो नहीं बोला कि शादी होगा मेरा? अरे बाबू, टैप मार दी। टैप मार दी से।